अरे हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए, छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। यूपी वाले भैया, सबका टाटा बाय बाय। बनवारी पांड़े भैया होइ गए परदेसी। अरे चला बनवारी बेटवा, तो राजू, रुपया पैसा कमाए के तय मनई के परदेस में जाइन का परत है। घरे बैठे बैठे थोरो कमाए हुअत है। आहो छेदी काका, बिना रुपया पैसा गुजारा होए वाला थोरो बा। यही के मारा अब भैया सब मोह माया छोड़ के अब चलत है कलकत्ता कमाए। चल के वहीं खूब रुपया छापा जाए, कमावा जाए हचक के। हाँ, हाँ, चला बनवारी भैया, अरे हमरे मामा है, हुआँ पूरी व्यवस्था करे है, तगड़ काम लगवाए दइहैं, खूब कमाई होई। कहत रहे ओवर टाइम करबा तो और रुपया मिलत है। अरे ओवर टाइम के पैसा ज्यादा मिले तब ओवर टाइम तो करबे करब, 10-12 घंटा तो खींचिन दियब। हाँ, हाँ, तो है बे बनवारी बेटवा। हाँ हो बनवारी बेटवा, अब तुहका तो अपने सढ़वाइन के भाई बियाह करे के बा, वहू में रुपया लाग जाए ढेर। ओकर व्यवस्था तो करहिन का परे तुहैं। कहो छेदी काका, भाई केतना दूर बा हो कलकत्ता? कुछ देखा नाय पड़त बा, कहाँ पहुँचा गा, कहाँ नाय। अरे भैया, अबहीं तो ई यूपी के बॉर्डर क्रॉस करता हो, ओकरे बाद अबहीं टाइम बा लागे, दूर परत है कलकत्ता, ऐसे थोड़ा पहुँच जाबा 1 घंटा में। कहो छेदी काका, तू कलकत्ता में गा हा कदाई का, तुहे सब पता बा? हाँ, हाँ बेटवा, अरे हम अपने जवानी में गा रहेन, वहीं कलकत्ता में काम करे है 2-4 साल। अच्छा छेदी काका, तब तो तू एक्सपीरियंस वाला मनई हो। कौन काम करत रहा हो छेदी काका, हुआँ कलकत्ता में कौन काम करत रहा? अरे बेटवा, वस त हमरे सब खाली वही भट्ठा पे काम करत रहेन। भट्ठा पे काम करत रहे? हाँ, हाँ हो बनवारी बेटवा, अरे अपने यूपी के बहुत मनई जात रहे पहिले कलकत्ता वही भट्ठा पे काम करे। रुपया मिलत रही बढ़िया, अच्छा खासा मिल जात रही, कमाई होइ जात रही। अरे तो छेदी काका, पहिले तोहरे सब वैसे रहबा तो किहा अंगूठा छाप, तो तोहरे सबका भट्ठा पे काम न मिले, तो का हुआँ सुपरवाइजर की नौकरी मिले? अरे कुछ पढ़ लिए रहा, पहिले मनई पढ़ते वढ़ते ना रहे, नहीं तो बढ़िया काम लागिन जात। देखा हम पढ़े लिखे है, बीए, एमए, पीएचडी करे है, चला देखा बढ़िया काम हमार लगवाई देहे सुखे के मामा। हम तो मैनेजर से कह दिया, मैनेजर साहब हम पढ़े लिखे है, बीए, एमए पास है, हमार कौनो बढ़िया नौकरी लगावा, सुपरवाइजर की दिया काम हमें। हाँ, सुपरवाइजर की नौकरी मिल जाए तो बढ़िया एसी कमरा में बैठ के कुर्सी बस हवा खा करब। अरे ठीक बा बेटवा, चला पहिले पहुँचे तो दिया, देखा कौन काम केका मिलत है, जवन नसीब में होए वहे मिले। अरे सुखवा, अपने मामा के लगा फोन करके पूछ बे, कहाँ है, कह दे आ जाए बस स्टैंड पे। अरे भैया बैठा रहा सानी तुम्हारे, अबहीं तो पहुँचा, ओकरे बाद फोन करब। वैसे मोबाइल हमार चार्ज ही नाहीं ना, दुइये खूंटी बची बा। अरे सारे तुहूँ घर से बहिरे निकरे लागे तो मनई 1 घंटा पहिले मोबाइल वोबाइल चार्ज कइके रख लिया था, लेकिन सारे तोहने का वह काम बा, मोबाइल चार्ज रहे तो लइके जुटा रहबा, राम खेलावन के नौटंकी देखबा। जौन चार्ज फार्ज रहा सब चार्ज पोंछ के रख लिया था, जब तक जीरो ना हो जाए तब तक सारे तोहरे सब छोड़ते ना मोबाइल। अरे छोड़ा बनवारी बेटवा तू, रह दिया, अब पहुँचा जाए तब फोन करे सुखवा। केके मोबाइल हो टॉय टॉय बोलत बा? अरे छेदी काका, हमारा आया, देखा हमार महारानी फोन करे लागी। अरे तो उठाए के बतलाए लिया बेटवा, ना चार बात देबो करे दुल्हनिया। हाँ, फोन कई देहे है मोटकी तो बतलाए तो परबई करे। हेलो, चुलबुला के पप्पा। हाँ चुलबुला के माई, बताओ का रे? अरे पहुँचा कि ना अबहीं कलकत्ता? मोटका, अबहीं कलकत्ता पहुँच जाब, अबहीं एक्को घंटा नहीं बा, कलकत्ता पहुँच जाब। ऐसे ही बगलिए बा। देख फोन, अबहीं 2-4 घंटा लाग जाए रे। अच्छा ठीक बा, ठीक बा चुलबुला के पप्पा, लेकिन जब पहुँच जाए कलकत्ता ना, तो हावड़ा ब्रिज पे जाए के वहीं से वीडियो कॉलिंग करे, हमरे सब देखा दे हावड़ा ब्रिजवा कैसे बा, केतना बड़ा। हाँ ठीक बा मोटका, ठीक बा, कई दे वीडियो कॉल। रख अब दिमाग ना खा। अरे मेहरारू से तो हम परेशान होइ गए, बतावा। अबहीं यहाँ यूपी के बॉर्डर क्रॉस नाहीं करे ने, इनका हावड़ा ब्रिज देखे के बा मोटकऊ का। अरे, अरे वाह, देखा हो बनवारी बेटवा, या देखा यूपी का बॉर्डर क्रॉस होत बा। अच्छा, यूपी के बॉर्डर क्रॉस होई गा हो काका? अरे चला हो ड्राइवर साहब, तनी तेज भाग। अरे सुखे के मामा, अबहीं केतना दूर बा हो तोहार कंपनिया? अरे आवा बेटवा, आवा, बस पहुँच गया जाना। यह देखा, यह जौन भट्ठा देखात बा, यह अपने मालिक के भट्ठा। सब कहूँ दूर नाहीं जाए के बा, यही काम करे के बा तोहरे सबका। का? यही भट्ठा अब काम करे के बा? अरे सारे सुखवा, अरे बनवारी भैया, वो हम थोड़ा जानत रहन कि भट्ठा उट्ठा बलाए हैं, मामा ही काम करत थे। अरे बनवारी बेटा, तुम चिंता मत करो, भट्ठा पे काम करब कौनो मामूली काम नहीं है, बहुत रुपया है, बहुत कमाई है। जितना ओवर टाइम करबा उतना ही रुपया छपबा। अरे ओवर टाइम ना टू ओवर टाइम, एमए बीए पीएचडी पास कइके हियाँ भट्ठा पे काम करब, हाँ? हम तो कहीं कौनो कंपनी वंपनी में काम करत है। ई सार सुखा बहुत हाँकत रहा कि हमरे मामा हुआँ रुपया छापत है, बढ़िया कंपनी में बड़ी काम करत है। साला ई सुखवा हमार किरावा भाड़ा जवन लाए रहे, वहाँ कुल उड़वाए देत। ये भगवान का बताई, हम तो बर्बाद होइ गए। भट्ठा पे काम करे लागब तो एक महीने में हमार मेहरारू हमें ना पहचान पाए घरे जाब तो। हाँ तो बतावा, का कहत हा तोरे सब, कमावा करत जाबा कि नाहीं? हाँ मामा, हम तो करब, हम तो करब। अब इतना दूर आहे, वैसे खाली हाथ थोड़ा जाब। हाँ सुखे मामा, हमहू करब हो। अरे हम भट्ठा काम करे है, एक्सपीरियंस बा हमें। अच्छा अच्छा बुढ़ऊ दादा, काम करे हा पहिले तू, हैं भट्ठा, तब तो एक्सपीरियंस वाला मनई हा तू, तू तो बढ़िया रुपया छाप लिया बा। तू हो फलाने, तू का कहत हा? अरे हमें कहे का बा, इतना पढ़ लिख के हम ये भट्ठा पे काम करब? बतावत हा। जात है हम अपने घरे। हाँ तो जा बेटा, जब काम नाहीं करे के बा तो जौनी राही आया वही राही लौटी जा। यहाँ फालतू मनई ये जगह नाहीं ना। अरे छेदी काका, लौ तो यार, किराया भाड़ा के पैसा दे देता, चला जाए हम घरे ही, भट्ठा वट्ठा पे काम ना कर पाउब हम। अरे जाता बनवारी बेटवा, कहा हमरे लगे रुपया रखी बा। किरावा भाड़ा ताई जवन लाए रहन कुली दे देहन, वही में खर्चा होई गया, चाय पियानी वही में पी लिया गा, दुई ठी समोसा राही में खा लिहन, रुपया थोड़ा बची बा हमरे लगे अब। अरे तो छेदी काका, अब कैसे जाब हम घरा? एक्को रुपया नाहीं ना हमरे लगे। अब तो कहत है बनवारी बेटा, अब आइ गा हा, एक आध दुई दिन कइ लिया, दिहाड़ी मिले लइके चला जाए फिर से, हाँ, घरे अपने। अच्छा तो ठीक बा मामा, चला हमहू कइ लिया था ये, कमा हमहू करब। अच्छा बनवारी बेटवा, आइ गया रही तू। अच्छा चला, तोहरे सबके कमरा देखाई दी। हाँ, वाह देखा, ई वाली जौन पल्ली छाई बा, वही बगल में बा, देखा, ईंटा रखा बा, कचट्टिया के बढ़िया पल्ली ले आया, और छाई लिया जाए, ठीक है? रात जाए, तीनों जने मजे से खात जाए, बनावत जाए। हाँ, किराया भाड़ा दिए कौनो जरूरी ना है, फ्री व्यवस्था बा। खुद वही ऐसी तैसी सारे मामाऊ, फ्री व्यवस्था करे हैं। तै सारे सुखा का कहत रहे कि हुआँ रूम मिले, बढ़िया बेड मिले। अरे यह आ तहार बढ़िया फाइव स्टार होटल, यह आ सारे रूम, वही ऐसी तैसी। ये भट्ठा पे लाग सारे हमार जिंदगी तो भंड कई दिहा। अच्छा चला, हम मड़ई में रख दिया जा तोहरे सब अपन सर सामान, ओकरी बाद चला काम देखाई दे, का का करे के बा तोहरे सबका बताई दे। हाँ हाँ, चला हो, चला चला। हाँ, यह देखा, यह देखा, जैसे ये चमन लाल के मेहरारू पाथत यहाँ ईंटा, ऐसे तोहरे सबका पाथई बा, बढ़िया गील गील कइके। दिन में जतना ज्यादा ईंटा पाथ लेबा, तोहरे सबका जान ले, उतना कमाई बा। अरे मामा, ईंटा पाथे के बा, एका तो आराम से हमरे सब कइ लिया जाए, ई तो बहुत आसान काम बा। हाँ, सुखे बेटवा, आसान काम तो हइये बा, यही के मारा तो तुहे बलाए है। अरे, काम करा बढ़िया मन लगाई, मेहनत कइके, रुपया छापा खूब। ए, भट्ठा पे काम करे में बहुत रुपया बा, बहुत बेटवा, तोहे सब गिन ही ना पावे, इतना रुपया कमा लेबा। अरे, ई जब पहिले हम आए रहन कलकत्ता में, पहिले ईंटवा पाथे रहन। ईंटा पाथे के हमें 80 साल के एक्सपीरियंस बा। कइ लिया जाए हो, सुखे मामा, तू चिंता ना कर, बढ़िया से काम होइ जाए तोहार। हाँ, तो यही ईंटा पाथ पाथ बढ़िया देखा, ऐसे जैसे चटिया के रखे हैं, ऐसे तोहरे सबका रखे के पड़े। ओकरी बाद जवन ईंटा झुराई जाए, ओका लइ जाए के यहीं से गाड़ी पे लाद के हुआँ भट्ठा के लगे पहुँचावे के बा, ठीक बा? हाँ, हाँ, ठीक बा मामा, ठीक बा। कइ लिया जाए, हमरे सब समझ गए पूरा काम। हाँ, तो फिर तीनों जने बढ़िया से मेहनत से दिल लगाए काम करा, जिंदगी बना लिया, ठीक है? हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा हो। अच्छा, तो ठीक बा, हम चलते थोड़े ईंटा उंटा एक जगह, हाँ, लइ जाए के बा लाद के, हम जाए पहुँचाए, तो सब अपन काम करा, ठीक है? ठीक बा मामा, ठीक बा, तू चिंता ना करा, हमें सब काम करा जाए बढ़िया से। हाँ, ठेले रहा हो छेदी काका, ठेले रहा बनवारी भैया, जोर लगा के हईसा। अरे बड़ी भैया। बनवारी बेटा, संभार के यार, तू तो हगी मारा था पैंटवा में। अरे का भा हो बनवारी भैया, के सवार ये बहुत तगड़ी। अरे सारे सुखा, कौन आवाज रे? ड्राइवर के दगा हुए। चल दे आगे देख सारे। अच्छा, अच्छा, अब तो कहीं केहू गैस लीक कइ दिही। ठेले रहा भैया, ठेले रहा, जल्दी जोर लगाए रहा। अरे बड़े भैया हो, अरे छेदी काका, ये भट्ठा भट्ठा काम हमसे ना हो पाए। अरे राम हो, हम जात है अपने घरे, अब हियाँ ना रुकी पाउब हम एक्को मिनट। अब कहूँ जाए भीखिन माँगे के पड़े हमें, किरावा भाड़ा का भीख माँग लेब स्टेशन पर बैठ के, लेकिन भट्ठा पे काम ना करब हम।